दुआर घर साफ कइ लेई। बारिश के वजह से केतना कुल जौन हो काई लग गवा बाटे, बहुत काई बा। अबे ई पैर ओर फिसले ना त घाव लग जाए। अरे बिट्टी। अरे काकी। कब आऊ है? अरे काकी, हमें आए 2-3 दिना होइ गया। देखानो ना एको दिन। अरे काकी, बस अवइये रहे, बारिश होत रहा ना, तब इनत ना, यानी सुबेरवा अवइये रहे। और काकी ठीक हो? बस सब ठीके बाटे ई है। हाँ, तबीयत पानी ठीक बा काकी? जियरा जियत है ई है। अच्छा, चल काकी भाई। नहीं, जाते रह के चाय पी ले, दुलहिन बनाए हैं चाय, जाए पी ले तब आउब है। चले ठीक बा काकी, हम ये बटोरत रहे, अबे तो हम चाय नाय बनाए हैं, यही दुअरवरा हमके रच के बटोर लेई। और हाँ, भौजी जी नहीं हैं का तो? नैहरे गई हैं भौजी। अच्छा, अच्छा। हाँ, ठीक बा काकी, तब आऊ दोपहरे। हाँ, आओ, हाँ। ठीक बा। चाय पी ले। काकी हमार पहिले जैसे रह गई। पहिले ये काकी रहा, हम सब सावन में कजरी खेली खूब संगे संगे, खूब झूला पर जाए, पटोहा झूली। अब तो जना कुल चीज चला गवा, रवाजे चला गवा। चला काकी आए दोपहरे, साफ उफ कइ ले, तब बतियाब काकी से। टाइम हो गया चाय पिए के। अरे बड़ी माई। दुलहिन, ए दुलहिन, अरे चहिया लेके आव तू ना। हाँ अम्मा, चहिया लेके आवत रहे। कहाँ रहू इतना देर तक? अरे गए रहे खेतवा में हो, खेतवा में गए रहे तब थक गए आवत, अब का बताई है। हाँ। बड़ा जरत बा चहिया बहिन। अबहीं बने तोहका देखे बाहरे बगले ना देख रहू, तो हम सोचे गए होबू खेते में। अच्छा तो लही। हाँ अम्मा। ये तो आई गए। हाँ। तो नैहर से तीज उज आए? अरे अम्मा, नैहरन तीज ना सहत। यहाँ तो सहत है दुलहिन। तब वहाँ ना सहत तो कैसे आए तीज? अच्छा जाए दे, ना सहत कोनो बात ना, हमरे किन माई सहत है। अच्छा दुलहिन बतावा। हाँ अम्मा। सझवा के ना गउँवा को लड़की हमरे दुआरवा जुटत हिन गाना गावे बदे का। हाँ। तो तोहरे आवत है? नहीं अम्मा, सहबे नहीं करत, फिर कहाँ से गाई? अरे, एक हमरे जेठानी के बिटिया आई बाटे, आई गई बाटे, यहाँ आज देखे है, 2-4 दिन भर का आए। और कहतू तो बुला दे, दो चार ठो से सीख लेतू। नहीं, सझवा कुल इतने कुल गई है ना, ते न तू गबू ना, तो बड़ी हमार बेइज्जती हो। ठीक बा अम्मा, बुलाई दे, हम सीख लेब। बुलाई दे? बुलाई दे। अच्छा। चला, कम से कम यही बहाने से गाना वाना सीख लेबे। अरे दुलहिन, बड़ा तीज बा हो, कैसे पिया? अच्छा, चला, धाई दे, अब पी भाई, रात के बाद एका धाई दे ना, जाई हम बुलाए आई ना। ठीक बा अम्मा। हाँ, धाई दे, हमारे रखी माँ चीनी मिला दे, वो चीनी पी ले भाई। हाँ अम्मा। अच्छा, जाई हम बुलाए आई है। अरे बाप रे बाप, जाई बुला ली बिटिया सिखाई दे। भादो के रन अधियरिया तो मोहन जनम लिहल हो। पूजा। अरे काकी, आई गयो? हाँ बिटिया, आई गए। बैठा काकी। अरे बैठे तो कबे की हम कहे चले रच के हाल चाल ले ले। और काकी बताओ, बहुत दिना से सोचत रहे जाए बिना, जान तू हमार सास ससुर विदाई नाई करते। कहत हन कि माई हमार हरदम फोन करत हिन, भौजी फोन करत हिन कि आवे दा बिटियवा के काक महीना बिना, त सास ससुर कहते हैं के चली जाई त हमें रोटी बनाई के दे, यही लिए हमें नाई आवे देते हैं। इहे त हमहू करी थे, जब से आई हिन तब से गई ना एको दाएं। औ काकी बुआ उआ आ रही हिन? सब आए रहे, सब चली गई राखी बांध के। अच्छा। अब दुलहिन परेशान है जाए बदे कि हम अम्मी जाब, अम्मी जाब, हम कहे तू भैया जिन जा, तू राह देख रहा है। अरे काकी, हम का बताई तोसी, हमहू आए रहे ना, सोचे चलते तीज उज बिताई लेबै और तब ससुराल जाबै, लेकिन जौन कहा नाई बा कि नैहर नैहरे होत है, ससुराल ससुराले होत है। बात तो सही है बा। हाँ, जौन हमार सास आइन ना, कहत रहिन कि अरे, तीज लइके बाद उहाँ जाए के बैठू है, तहार माई बाप दे के नाते उहाँ बोलाए लिहन है। तब यही लिए। ये बात है? हाँ काकी, हमरे ससुराल के आदमी अच्छा ना है। बाप रे, बाप रे, ऐसे तो ना बोले के चाहे बिटिये। हमरे दुलहिन के ना तीज नाई सहत है। अच्छा काकी, नाई सहत? नाही, हम पूछे, हम कहे दुलहिन तीज उज आए, कहत हिन हमरे के मम्मी नाई सहत है। हाँ। हम कहे जाए, कोनो बात नहीं है। नाही काकी, हमरे के यहाँ के ओहर के मनई ना बहुत हरामी है। जान तू काकी, हम अपने मार मन से तू सही है ना, उनके लगे फोन करे कि उन्हों बोले रहन कि चली जा काक महीना रही ले, तब उनके लगे हम फोन करे, हमके तार माई बाबू ऐसे कहत हैं, त कहत रहन कि अब माई बाबू कहा न करबू, त इहे उनके नजर में हमें मतलब गलत समझी, कहीं मेहरारू उहाँ पठाए हैं। त ई नाते काकी जाए के पड़े, तीजी 2 दिन पहिले जा, तब फिर भैया लेके जइहीं तीजिया। तो विदाई जिन लेके जाओ, हाँ। हाँ, तो उहइ कहत रहे ना, तब भैया हमार कहत रहेन कि जौन देइ लेके बा, हम ई तीजी देइ लेके विदाई कइ देब, हम का दुइये दिन बाद का आइब फिर जौन हो। बात सही है। हाँ, खर्चा लागत है काकी, लेकिन जान तू काकी, अपने माई बाप के मजबूरी, भाई भौजाई के, हाँ, हाँ। बिटिया ही समझ सकत ही। हाँ, बात सही। हाँ, और बताओ काकी, आपन हम आपन नहीं बकबकाई ले जाइत है, आपन बताओ काकी। कहा थे बिट्टी? हाँ काकी। पहिलवा तू बहुत गाना गावत रहू है, आज के ऊपर गाना गावत रहू। ए काकी, गाई थे त अबौ, लेकिन हमरे सास जवन है ना, वो अबे हमें बाहरे ना जा दे। अबे हमार सास बड़ी नीमन बाइन, वो खुदे कहत हिन कि जब तक हमार चले तब तक चलाई, जौन दिन हम न रहब ओह दिन बाहरे निकलत जाऊ। ई बात तो सही है बिटिया, ई तो लेकिन हमें से के घर में मतलब तीजी त्योहारे घर में बैठ के पूजा पाठ गावत हिन। अच्छा। त काकी अबे हमरे पहिले जैसे गावत नाचत रहे, गाई था, अबो गनवा त याद है बा, गनवा थोड़ू चला गवा बा। अरे हमरे दुल्हनिया के माँ तीजियो न आए, ओकरे गावे नाहीं आवत है। ओका तो गनवा सिखाए दे तू दू तीन ठे। अच्छा, कौनो बात नहीं काकी, सिखा देब, अबे 2 दिन के टाइम बाटे। हाँ, ओका सिखा दे तू बहिनी। हम कहे त हमार पतो अब उदासी रही त हम कहे तू उदासी जे काहे ना जाए बेचारी? जब तीजिए वो सब नहीं है लेके का जाई है ना? जाए द काकी, होत है ना ऐसा हत, लेकिन काकी तू जैसे हो ना, अगर हमार सास ऐसे होती ना, बड़ी खुश रही। हम कहे चला जितना तोहार चीज सामान लागे, हम हमरे के साथ हम कुल आन देबै है। हाँ काकी, सही कहो। तो कुल जब आन देबै है, तो अपन ओढ़ पहिर के अपन भूखी रही है ना। तो कौनो बात नहीं काकी, भाभी के ही भेज दा, हम सिखाई दे। ये हवा लागत हमरे दुआर में। जाइए क्या है? जा लिया क्या, भाभी नहीं है, नहीं तो हम चलित खुदे। सही कहो है। अब ये दरवाजा खुला रहे, इतना अच्छा लगे। बैठी रहे, हाँ? ठीक बा काकी, जा। काहे के बाहर ये ना हमरे घर आई है। ठीक बा काकी, ले आई का भाभी के, यही बहाने हमहू देख ले। अच्छा, अच्छा, ठीक। ठीक बा। चल, जा, चलिए, क्या बात है ये? ठीक बा काकी। अरे चला, बढ़िया भवा, कहिए से सोचत रहे काकी के यहाँ जाब, काकी के पतोह देखे, और काकी खुदे अपने पतोह के ले आई के आवत है। उनकर पतोह ही बहाने हमसे कुछ सीखू ले। बढ़िया रे, काकी गई ले आई आवे, चली फटाक से हमहू तनी से दुआर उआर घूम उम ले। अरे राम रे, ई तो नलौ छोड़ देस। और अम्मा पता नहीं कहाँ चली गईन, पियास लगी, पनिया कहाँ से पी? वो अम्मा त आई गईन, चलते पूछो अम्मा पनिया कहाँ से पी, अम्मा खुदे देंगे, जुगाड़ तो लगाई लेंगे। अम्मा। नहीं, रुक जा, रुक जा। तू कहाँ ये नला पे गई रहू है? अम्मा तो नला छोड़ दे, पियास लगी, का करी? चला, हम पनिया उठन तोहार पिया देबै है। ठीक बा। चला, ये ना, अब एक बिट्टी से मिल के आए हैं पूजा हाँ, के। का कहीं आवत हैं? ना, आई हैं ना, उनके घर के बाहर ना आए। चला, तोहे के लिए चली है। अब अम्मा, हम नहीं पतो है, हम जाबै। ऐसे कह लू ना, ऐसे कह के चलू ना। चला, चला, तोहे लिया चला सही है। केवड़िया बंद कर दी अम्मा। अच्छा, जा, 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 बंद कर। आवा, ऐसे। चला। चला अम्मा, आवा अम्मा। हाँ, हाँ, अरे हरिया आवा, हरिया कहाँ बगी जाता है? घर है ही बात है, दुल्हन, अब बिटिया का हमारे। ये तो बगल में घर है अम्मा। हाँ, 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 तब आई ना, मुँह ढाक लेवा करे ना, चला। हे अम्मा, हमार का लगी है? दीदी। दीदी। कहाँ बाबू बिट्टी? दीदी। पूजा? अरे काकी, ले आए। अरे। नमस्ते दीदी। नमस्ते भाभी, और? और ठीक बा, आपन बतावा। बढ़िया बा। वैसे काकी पतोह तो बड़ी सुंदर पाए हो। प्यारवा सुंदर ना हो, सहुरवा सुंदर हो क्या है? अरे सब ठीक त बा, 2 महीना त आए होई गए ना, साल भर होई गए भाभी गए। अरे आए थे 6 महीना होई गया। हाँ त 6 महीना में नाहीं बैपर पाऊ हमार पतोह कैसन बा कैसन नाहीं। कुल बैपर लिए है। वैसे भाभी काफी सुंदर हो, नजर न लागे तोहरे। तोहर नाहीं लगा त हमें कैसे लागे? अरे नहीं, तो अच्छा, अब चला, बैठा, हाँ, चला पानी वानी पी ले। चला, ना पानी न पिए। चला, चला, बैठा, हमरे पते यही बाहर में तो हवा लागत रहा। अरे, ऐसे बैठ के सिखाई देती। मच्छर बहुत काट लेत है। तब हमरे पते ये काट ले, बाहर कोमल हाथ गोड़े। ई सिखाई दे दीदी। अरे भौजी, हम ना कोट ले। आवा। ई बैठ जाए का काकी? जहाँ बैठ जा, तहाँ, कहाँ के बाबा बा? चला भाभी, आवा। बैठा यहीं पे, बैठ जा। अरे अम्मा, आवा तो वहू बैठ जा। अरे हम तो बैठी जा भैया, हमरे सहूर ना है बहिनी हो। हाँ, काहे अम्मा, तोहरे सहूर ना आए बाटे? हमरे ना आए सहूर, कब सहूर रहा देखे रहो? अरे तो हमार भाभी है ना, हाँ। जहाँ ननद भौजाई रही, वहाँ सास के का जरूरत बा, पर बैठी रहा, थोड़ा सा जहाँ गलत सही होए, तनी बताओ, काहे के तनी से बड़वार हमरे अब ऐसा का बताओ, तू सब गावे जब सुनब। गावा भाभी, कैसन गाना गाऊ भाभी? हम तो मोबाइलिया में कुल लोड करे है अपने। तब उहे गावा। शंकर भगवान के गौबू कि मतलब तीज के गाना गौबू कि जन्माष्टमी के? दोनों तीनों बताई देबो। हाँ। तब का? अब या काकी बड़ी चालाक है, सोचत है एक काज एक तीनों काम में पड़ जाए। का बता? शंकर भगवान वाला पहले गावा। चला, ठीक बा, हमरे संगे गौबू ना भौजी? हाँ। ठीक भौजी, गावा। सही बा ना काकी? हाँ, हाँ, सही बा। ऐसे ना काकी, बहुत दिन गाए हुई हो अब ना। अरे गावा भाई, गावा, हमार मन मचलत बा सुने बदे। ठीक बा काकी, गावत है, जहाँ गलत है बताए काकी, गनवा तहूँ जानत है। जाने तब आके अगर ठीक बा काकी। पसीना होई गए। हाँ, वो बंद होई गए बहिन ना। हाँ, देखत नहीं, मच्छर काटत अम्मा बड़े। झटका लग गया हमार सबके गनवा सुन के। हाँ, भौजियो मजाक करत अरे, है। कुछ कहा जे, वो तो जहाँ मजाक कैले थी ना कि तू सुन न पाऊ। अच्छा, मतलब सास पतोह में हो जात है। अरे, कुछ कहा जिन के। तो भौजी, नैहरे न जाबू? नहीं दीदी। तीज भी ना आए? नहीं। अरे, दीदी, तू का पूछत हऊ है? ई तो हम खुदे लिया को कर दे देबे, जौन कहे तवन। भगवान करे तोरे जैसे सास सबके मिले ना। का ही है? सच्ची? कुछ कहती ना? और कैसे पड़ता कुछ? हाँ। मिलजुलिया हो जाता है। पतोहिया तो और कुछ कहता काकी। का कहे? अरे जौन चुचू मुचू होत होए का, तब ई चपट्टा हो जात है। अरे इतना न होए, कैसे प्यार बढ़े? हाँ, झगड़ा करे से प्यार बढ़त है। और का? चले ठीक बा काकी। काकी, इतना ना करे कि झोटी झोटा हो जाए, लाठी गोदी उठ जाए, उतना नहीं काकी, इतना झगड़ा, अगर काकी देखा परिवार में अगर दू जने हैं, अगर केहू लड़तो बा ना, अगर उ लड़त त तू लड़े रह, उ दोनों जने मतलब का निकला? अगर हम तो कहती एक लड़त त एक जने चुपे हो जाए। अरे चुप नहीं रहता है। हाँ। बहुत हमसे लड़त है। चलो तोरे घरे में शांत बा। हम लड़ी है, हम कच्चा कितना लड़ब, हम लड़ब। आगे तू रहबू, पीछे कम हाँ। रहबू। बाकी गलत भाषा ना के बोलत है। चलो ठीक बा भौजी। एक आध क्या और सुना दे तुमने। अरे। अम्मा मना कहा था सुनाई के। रहा दे अम्मा कल। अरे का कल कल के आऊ, अब तो न रोज लिया के हम आऊ। अब जोन्हरी कुल पियई खात है। सुनाई दे, सुनाई काकी? हाँ, एक आध कड़ी का सुना दे काकी हमें। ई त कृष्ण जन्म से हो रहा है ने? हाँ, तो सुन ला का भवा, काकी के मन बा तो सुन ला। अब हम आई कैसे, जब खेलावे के जल्दी जल्दी पैदा करके भतीज खेलाई तब ना खिलाई। ये तो पर्दे छाए बा। दोनों लड़के बच्चा हैं? हाँ, हमरे लड़के हैं। कहाँ हैं? अरे सब वही हैं, हमार सास ससुर जौन आदमी हैं, हमरे लड़कन के छोड़ते ना है, मैं कबो नैहरे आवे को तो ना भाभी, वो ना आवे देते, कहते हैं कि हमार नाती पोता न जाई। हमसे कितनो दुश्मनी रहे, लेकिन नाती पोता उनके लगे, उन सब नाती पोता, मतलब इतना ध्यान देते हैं। सही बा। हम सब छेना पहुँच न रहा। अच्छा दुल्हन, अब चला तू, अब चले लिया के। अरे भौजी, जाए के मन ना करता। अरे जा भौजी, फिर आऊ। पाँच चला पानी वानी पी ले, नहीं काबू भाग। ना, नहीं दीदी। नहीं, चला। घरा बाटे। चला पानी पी ले। अरे, हमरा मच्छर काटत, काट, ये चला। जा, पानी चला, पिया। नहीं, काकी, चला, चला, चला पी ले। अरे, जा, नहीं, चले दो कहीं से। तो आओ फिर भौजी। हाँ। हाँ, आई, चला। काकी के लिए आई के आओ। हाँ, मन करे चल ही आई। देखो। हाँ, काकी, चला, इहे है काकी, जहाँ जेका प्यार मिलत है ना, वही बस, जाती बस, चला। बाय। हाँ, बाय। बाय, बाय करत रहो एक भाई के। काकी ये अच्छी है, काकी के पतोह ये अच्छी बा। भगवान करे ऐसे परिवार में सब मिले तो कितना बढ़िया लागत है। और देखा कितनी खुशी होता है, खुश दिल बाटे काकी के पतोह। हमें तो बहुत एकर प्यार जमा, व्यवहारिक बाटे। चला कम से कम नैहरे आवत रहे, अगले बगले भौजाई ना रही, एक के अगले बगले भौजाई है कि वो बहुत व्यवहारिक है, सुंदर है। आज हमरे के यहाँ आइन ना, कल हमहू इनके घरे जाबे, काकी के यहाँ। अच्छा लग, चली महू काम के लिए माई बाई, चली महू काम के लिए भौजी बाई ना, फटाफट काम के लिए। अभी तो थोड़ा से बर्तन वर्तन धो ले, अकेले सरवा बनाऊ, मनो ना कहा काव बनाई खाई, लेकिन आज ऐसे कुछ आइटम बनाई, अकेले ही कुछ भी बनाई ले खाई लेकिन।